रोज रोज ओकर मनसेधू कमात ना, उ रोज रोज मंगावत है। देखा, काल झिल्ली में देखे रही, एतना कोपर लइके आवत रही, आज ये दुइये कोपर बचा बाटे। जाए द बताइब ना, और हम चोरी चोरी खाई ले जाबे। अरे, केउ बोलत का? ए दीदी। का भा छोटका? कुछ लइके आऊ का अचरवा में? अरे हम का लइके आए हैं, बस वैसे ही हथवा पोछत का आए, बरस उरस किए रहे ना, पोछत पोछत आए हैं। अच्छा, हमरे रूम में कुछ लगी, हम देखे हैं। का बा छोटका, कुछ बात बा का? हमरा रूम में गए रहो, हम सोचे कुछ हेरत होबू। अरे छोटका, हम काहे तोहरे रूम में कुछ खोजब? हमार आदत जनते हो ना, हम केहू के रूम में घुसित नाई। अब एक जान तू काहे नाई घुसित छोटका? सोचित ना, अगर जाब कौनो चीज हेरा जाए त हमरे ही नाम लागे, त एसे अच्छा केहू के रूम में घुसबे न करे। का सकल ये देख। हमार तो काम बनी गया। का बा छोटका, कुछ तकलीफ बा का तोहई? नहीं दीदी। हाँ। वैसे ही हम पूछत रहे। अच्छा ठीक बा, तब जा चाय ओय बनवा तू। चाय? हाँ। चला दीदी बनावा जा दोनों जने। नहीं चला तू बनवा, हम आवत है। चला छोटका जा तू चाय बनवा। ठीक बा, तू आऊ ना। उल्टी चाय बनाओ, तुम दवाई खाई ले जा। मुझे पता नहीं है। हमार राजा ही राज बा। अरे हमें काव जानत हिन, हम तो खुद ही इतना अच्छी है कि सबके मिलाई मिलाई खाई ले, पता ही लागे। अब चल थी पहले एके खाई ले, तब न छोटकी है ना दे ना हमें। पान धोई कैसे खाई, धोवे जात के देख ले, ऐसे खाई ले। चक्को के काट के खाई दीदी। अरे छोटका, दे बहिनी, ऊ हम हाई बगिया में गए दू आम पाड़े हैं। झिल्लियो चोराई दे। हम जानत रहे हमरे घर में का करे जाबू तू। का भवा? तार चोट्टिन पना कभो जाए न। अच्छा, हमार चोट्टिन पना कभो जाए न, जेठानी तू चोट्टिन बने दू, पहिले आपन आदत देखा, तोहार चोट्टिन नहीं कहिया जाए। घरे में सास, देवरान, जेठान रह के और तू अकेले कोपर मंगाई मंगाई घरे में मस्कत, तोहरे शर्म आवे के चाहे। का करी, हमें काहे शर्म आवे, हाँ? तने कही कुल बिना, दीदी हम तो एक रहा जाए, खाए बिना ना दीदी के एक रहे। छोला आइगा, फुल्की आइगा, समोसा आइगा, अंदर ही खतम होइ जाए। दोना फेंकाए न त पता न चले घरे में का हुआ आइगा। तब न लेबू। हाँ। बचबे ना करत त कहाँ से दे, हमार कौन गलती बा? त ऐसन छुछमाछर घरे मेहरारू के ना रहे के चाहे, जवन चीज खाए ना बांट के खाए। अरे दैया छोटी घरे में ना रहे के चाहे। हे देखा छोटका, अब ज्यादा बोलत हऊ, अब भाई मारे भच्चे से जिगरा निकल गया है तोहार। मारा तू, मारा। हाँ। अबे यहाँ चोराई चोराई खात है ना, उल्टा बेरी में बसता हुआ है। मेरा औकात देखा। ई नहीं, जब परिवार सब एक में बा, तू काहे का चोराई चोराई मंगाई मंगाई खात हो? एक तो चोरी, दूसरा सीना जोरी करत है। हाँ, सीना जोरी करते। ज्यादा जी नहीं बोला करत, हर दर्द सुटुकिए से मोह चलत। दा हमार कोपर। मोना देखी ते, हमार आदमी के कमाई है, तो हम ही खाब, काहे तोहे देई, हाँ? तोहरे भतारे कमाई हो, तो हमरो भतारे कमाई देता, तब साग सब्जी काहे चापत हो, दाल दलियन काहे चापत हो, जिन चापा करा। काहे के बनई त खाई ने? खाई ने, अपने तो ये खाई ने, इनका छेदरा भरबे नाई करतई। हाँ, तहार हाड़ी एस पेट बा, हमार नाई। हमार हाड़ी बा, तोर हौदी बा न रे। तबे बजरियो से मंगावत है, घरो चाबत है, तोर भरता ही नाई। पता नहीं कितना बड़ा छेदरा बा इनकर। अरे, शांत रह, तोरे इतनी राक्षस नाई हो। अरे, अस्तिन हो जरे, तोर पूरा खानदान हो जाए। हमार खानदान तही ने सबसे मेन। अबे मार देबे तोरे, अपनन हमें मिलाए ए जी। देखे। सब जनते ही बा, मुँह बनैले थिन, पिलाइए। अपन मुँह सकल जाई, शीशा में देख पहिले। हाँ, तो तै तो राक्षस बा, कहाँ इंसान के मुँह तो का पता। इतना बड़ा बड़ा काने में पहिन लेई है, फरकुआ से दांत निकाल लेई है। अबे। तोरे भतार के ना जुहत तै ना पहिने थे, हमरे जुहत हम पहिने थे। तोरे शरम आवे चाहे रे, जेठानी खुचियावत हई। कैसन शरम? हाँ, जौन दिन हम हुचियाई ना, उ दिन पता चल जाए। ऐसे मतलब से मार भाग जा। आवा, आवा मोटका, बाबा तू बस आग लगावे। बतावा, अगर हम पीछे बैठ के न देखो, तो हमारा हम काहे जाते? बतावा, इतना मेहनत से रखे रहे, दोपहरिया में रोटी संगे खा। मैं ना होती तो हजमे कर जाती मोटका नहीं के। आवा तू, आज बाद मेरे रूम में घुसो, तब तुम्हें बताई। माई बाप हमार कबो लाता ही नहीं मारन, मोटका हमरे ऊपर लात चलाई चली गई। अब देखा, महू लात चलाओ। का कतौ के रानी महारानी है का, जेकर मन करे वही मार देंगे। आज तक मोटका खुलस गया, बुढ़िया जहर पिया के मारे डाले। हाँ, ऐसे मार डाले, गाँव वाले ना पता चला तो पता नहीं चला कि मारे बाटे। ऐसे सोचत ही हम मार देंगे का, औकात रहे चाहे। इनका नहीं, ए पढ़ी लिखी, हम पढ़ी लिखी नहीं क्या? अब नहीं। तो सोचे दू ठे कोपर मिला खाई लेई, कुकुरिया देखत रहत है, दूसरे घरे में जात है, त हम नाई ऐसे तरमराई तरमराई देखित, और एकरे घरे में चली जरा के ना कसमसाई कसमसाई देखत है। कैसे आई बैठी है तब पूछे सा ना, कपड़वा उतार के लतवा लतवा कुल खपस देई। कहा है दीदी? का है? कैसे तू हमें लात से मारू? कैसे हमें लात से मारू हो? अरे जैसे मार जात है वैसे मारे है, और कैसे मारब? खियाई पियाई के पैदा करे हो का हमें, जो मार देबू? अरे पैदा की है, दूसर के मारे, हम तो कवन गलत की है? कवन गलत के है ना? ऐसे हम कह दे रौंद देब ना, फिर सही हो जाबू। रौंद देही, तू ना रौरिया जाबू, कैसे रौंद देब रे? राउंड मारबे का ऐसे, ऐसे, ऐसे? एक पैसा के बुद्धि बा ना, लाज शरम थोड़े तोरे बुद्धि बा? है। तोरे बुद्धि बा रे? हाँ, हमार माई बाप इतना पैदा कर, कितना बड़ा कर दे हैं, कबो हाथ तक ना छोड़े, तई लात छोड़े हमरे ऊपर। तो काहे ना छोड़ी रे? काहे ना छोड़ी? कैसे छोड़बे रे? तू हम कैसे मारबे रे? ऐसे मारब रे। ले, देख तो ज्यादा बढ़। कुकुर के तो के। कुकुर तई हो बे। लड़े आवत इनका शरम नहीं आवत माई के, देश के माई हर जाई जाऊ। लाज शरम त बा ना। छोड़ बार बा। खोल के पूरा गांव देश देखावत है। इतना हवा मरवाए है कि हमार कैसे झोटी पकड़ ले रे? कहो से ले, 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 ले। हट, कुकुरिया कत्ता के। का कुकुर रे? हाँ, अब लतवा से मार देना, मुंह फाड़ जाए। तोर माई कुकुर। ले। तोर माई कुकुर रे? तोर माई। ये सिखाए रहन जाऊ बिटिया, जौने घरे में रहू कुकुर माई हर जाई कहू जेठानी के ना। तोर माई कुकुर है और तोका पैदा करें तहु कुकुर बन गए। जो। आग लगाई के उन्हें घर में बार दे काड़ी, मरे जाबू, पता न चले कहाँ गऊ। हर जाई नहीं त। आई ना, मैं बार पकड़ ले से। तू कहाँ गऊ तो फिर लत जाई हम। अरे आग लाग सऊदी के कमाई भैया बीरान। भैया बीरान। चरावत है बकरिया भैया बीरान। अरे सही। अरे राम रे। अरे, टूट ना एकर होई, जब ढकेल दे जाए, कुआं गिरे हम। आ तोर इतना अकड़ तई, हमरे इतने बार फर्स्ट क्लास बार में तई, बार के जौन हो, झटक दिए रे। वाह, फर्स्ट क्लास बार पे चिरैयुन मुतई। तोरे मुँह ना चिरई मुतई। ले। हाँ, ले। और कहा थे छोटकी हाथ जिन छोड़े, तोरे शरम आवे चाहे, हम बड़वार है। तोरे शरम आवे चाहे, हम छोटवारे, छोटारे के ऊपर हाथ उठाए जात के सिखाए जात है। हाँ, सिखाए तो जात है, लेकिन तू काहे के हमार आम छोड़ लू? काहे तू हमार चोराऊ मांगू सकत रहू? अरे मांग सकत रहे तब न, तू तो वैसे देबे ना कर तू हमके। हम दोनों हिस्सा तहरे ही रखे रहे। अच्छा। लेकिन तू चोरा लू तो हम सोचे अब झगड़ा ही कर ले। आगे आगे मंगाई खाई लेन, जब हम दूध पाए के देख ले तब हमार हिस्सा होई गया। आई ने। अच्छा बतावा, पानी पूरी यात्रा फुल्की यात्रा ना देत रहे? कहिए दहू है। अरे राम हो। झूठ बोले बिन तैयार रहत हूँ। चुप चाप बैठ के घरे में। अब पहले सुनो तो, अब हमार तोहर एक में न चले पहली बात। तू हमका मरबू? हम तोहे मार दे बड़वार रे, तू हमका मरबू? और का, बिना गलती के मरबू त का करब, तहार आरती उतारब? अच्छा ई बतावा, हमार माई बाप ते कबो लात चलाउबे नाहीं करन, लात का जतबो नाहीं करन, ना हथवे चलाएन। और तू इहाँ कतौ शेरनी पाली हउ का, जवन हमें मार दू? पूरे गांव के दहाड़े वाली शेरनी है, समझो? हाँ, तब इज्जत धोई के लगी हो ना दीदी। और कहा था छोटका ज्यादा बोलू जिन, वो झाड़ू लियाई मोहना में भर देबे, भाई लाते से मारे ना, तब झाड़ूए से मारब तोहई। अब एक में ना चले। हमहू तो कहत ही ना एक में चले, तो का हम अलगाई देबे। ओ चलत ही आधा चूल्हा फोड़ब, आधा तई ले ले, आधा हम। हाँ, ले ले। ये घर एक बेइज्जती करौबे करबो। हाँ, पहले तो बने बने खियावत रहे, तब तो नीलत रहू। अब कहाँ से पाऊ? हाँ, तो अब घर एक बेइज्जती करावा ना, जो डोल डोल जब भीख कटोरा लेके मांगबू तब। हमरे भतार एक देन है, तार भतार नौकरी करता। अरे, रहा। हाँ, आइन रहाई दे। हमरे देन है, जौन तई घर में स्टैंडर्ड से पालत है। देखा, छोट हउ, छोटे के नाहीं रहा, ज्यादा हउ ना, इतने से इतने जिन होई कोशिश करा। आ तू इतने से बड़ी मत हो सोचा। हाँ, हाँ। हे दीदी हो, हम आपन गलती मानत है, पर तू हमें लाते के मारू, ई मारी हम झगड़ा करे रहे ना, इतना करी। नहीं ना करी, लाते से मार दे, तू कट जाऊ, मर जाऊ रू। तो हम झगड़ा कर लो, तू कट गयो, मर गयो। चला दीदी, अलग हो तो बूढ़ा होके पूरा बना, बना, जौन बनाए हन इज्जत व्यवहार कुल मिट जाए, माटी में सनाई जाए। उहै तो लुटावे बिन तू लगई हऊ, उहै करे बिन आए हऊ ये घरे में, और का करबू तू? लुटावे बिन अपना लगे बार खोल घूमत है। तू चाहत का हऊ, ये का बताई दे? चाहत यही सब एक में रहा। आज जौन हम मंगाब तोहे देबे, तू हम जौन मंगाबू हमें देबू, अच्छे से मिल बांट के। ये कमवा पहिले करे हो तू, का करे ई लड़ैया होतई? तू हमें लात के मार देबू। अब न मरबू तू हमें, हम तोहे न मारब। तू हमें न तू गलती करबू, हम तोहे मारब, लेकिन अगर हम गलती करब, तू काहे मरबू? तू तो छोट हऊ ना। इतना बड़ी गलती ना करब कि तोहे हाथ उठावे के पड़ जाए, लात उठावे के पड़ जाए। हाँ, ठीक बा। अब जवन सामान मंगाऊ, तब बात चूट के खाऊ। अब गलती ना करू एक्कौ। ठीक बा, उ जौन कोपरा बाटे छोटका तू ले लू, बड़का हम ना। हाँ, प्रॉमिस? प्रॉमिस। पक्का? पक्का। बाय। हम तो जहाँ दाव पाई तहाँ सधबई करब। हम तो पाई त हम तो अबे का, अबे लतवे से मारब, मुकवा से मारब, हमके मोनस खून निकारब। अबे खाली हमार काम है ना, मिलाई लेइत है, मिलाए के बाद तब इनकर बदला चुकाइब। अबे का, जौन चिपिरिया भरे चु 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 करत हिन ना।